जूठ न पाई, आज हमारे घरे आए रघुराई। हे अम्मा, अम्मा हो। का होय? जैसे खाए बैठा तैसे तोरा तरामस लाग जाता है कुल चीज का। हमें मोबाइल चाही। का करबो मोबाइल अबहिन से अनी? अबहिन से बर्बाद होए खातिर तुहे मोबाइल लइके दे दिया हम? इतना पैसा हमरा नाय बाटै। लई देव अम्मा, सभे लिया बाटै आईफोन हम्मे खत्ती। हाँ? आईफोन का हुआ है? यह कुल फोन में तोहर काम ना चलत है, आईफोन लेबो? अरे नाही, ज्यादा महंगा नाही आवत है, 1.5 लाख का आवत है। बाप रे बाप, आईफोन ले हैं दादा, अपने करनी नहीं देखते हैं, आईफोन ले हैं। जा कह के देख ले औकात हुआ तो। ए अम्मा, कही दे पप्पा से देवाई दे आईफोनवा। नास कटौने के, जाए कह के तू देख लियो, इतना कंजूस है, जब तक कच्छा में के लास्टिक नहीं निकल आवत है, तब तक नहीं लेते अपना खत्ती, इन्हें कहते आईफोन ले हैं। तू से तो कुछ कहो तो तोहरे नहीं तनको असर परत है। सब अपने लड़कन खत्ती देवाई देता, तू ही ना देवती है। का करी तब? जौन में हमार करम रहा वही में तो हुई। नहीं तब ना जानी कौन गलती किहा रहन हम। बियाह हुआ तई हुई रात, राजा घरे हुआ थे, राजा घरे हुआ तो है। नौकरानी बेहतर हाल है। सब सुनित है, हम बहिर नाई हन। तोहरा बप्पा अम्मा तो करे रहा बिहावा तो कहत रहे कि हमार बिटिया गऊ ही, एकदम गऊ ही। गऊ के जगह हम नील गाय लाई के बांधे हमरे मुँह पा। सोझे मुँहे खुटवाई खोस दिया थी मुँह में यहाँ। देखी ना है हम। बियाह से पहले अपना हमार घना बार रहा, पूरा झरी गवा तोहरन जाती। हाँ, जैसे कि तू दिन रात मेहनतिया करता हम्मे खत्ती, हमरा निहाई रात जब असर करे लिया तो है। अच्छा चुप रहो, लियो सबे ना लियो, लेकिन झगड़ा ना करो। बियाह तय हुए के रहा तब इतना बड़बड़की करत रही इनके अम्मा इनके। ना जानत रही कि चार हाथ के जबान ही इनके। जाओ पप्पा जाओ, काम में जाओ अपने। हम तुसे रुपया मांगे ना, झगड़ा करे ना कहन ना। जा दहिजरी पुतवा, मारा गोड़ टूट जाता है। पढ़ाई लिखाई ना कहावी नहीं, आईफोन चलाई है, आईफोन चलाए का गई है। देख आए मुझे क्या का तरवस लाग गवा। दे आओ चाहे धसी जाओ। जैसे खाए बैठा तैसे इनके सबके कौनो ना कौनो काम लागिन जात है तुरंत है। देखती, देखती, या काम होई गवा, एक लोटा लिहा बैठी हैं 4 घंटा से अनी। का करें, अंग झुकाऊ मन तो कहा तो नहीं कि अंग झुकाऊ मन कहा है, खाली टाइम पास करत हिन बस। हमें करे रहता चीर फाड़ धई दिया था, हम जौन हमें करे रहता है, नहीं तो चाहे जतना करो, चाहे जतना धरो, सब मटिया मेट रहत है यही घरे। का मुनन मुनन बोलत हो? जौन बोले का तौन तेज बोला, बताया दीत है। का मुनन मुनन बोली के बाटे हम? लेकिन ना तो बना सलाह करती हो, दोनों जनी हमार बुराई करती हो। हमारे ना कहते एक काम घर का ना हुए। हाँ, जैसे कि तुम कुल ज्यादा सपारत हुए ना करते हैं। देखती हो अम्मा, देखती हो? कुल यहाँ कमामा हम करी थे घर से बहिरवा तक लइके। त काहे काम करे? दहेजवा केतना लइके आए हैं इनवे? दहेजवा हुआ, दहेजवा तब एक कप चाय नाहीं पाई उनके हाथ से आनी। हम गरीब घर का होई ना, यही से नहीं हम इतना करत हियो। लाई तो है चार हाथ के जबनिया तो लइबे करी है, और कुछ लेके आई है? हमार आहिन का नाहीं, हम चली जाओ अपने घरे। देखा ले जतना हम सबे ताव देखावे खुआए। जा दो अम्मा, जा दो, हम कुल कइ लिया भाई। कइ लिया भाई करबो जब न रही है ताव। जाओ, कहाँ काम है हम में। जा दो अम्मा, हम बनाए खवाई, कपड़ा लत्ता तहार धोई। देखी था इनके कितना दिन निकल गए, ना चलते काम सरकाए। ठीक है बच्चा, जा चाय बनाए लो एक कप। उनसे झगड़ा करके भगा देन उन्हें। अब काम करे जाऊँ हम बाटिया न, ना तो इतना काम करे पड़ता है हमें। जो कच्चा हो जाता है कि बुढ़िया साथे रह के हमार तो। हे, जाओ खाना लेके आओ हो, बहुत जोर भूख लाग बाटे हमरे। ना बनाए खाना, ना बनाए दाना, क्यों नौकर नाय बाटन हम जाने, ना तो उन्हें झगड़ा करके पठाई दीहन बाटे, हमरे मुड़े मुड़ खैली पाला बाटे। मैं तो जी बचाए के अपन चली गई हैं, नहीं तो बूढ़ा अम्मा कचुआ ना तीन दिन भर। तो का करे नीक बनी रहा है? नीक बनी रहा तब ना जानी रहा, पठाई दियो अम्मा उन्हें, पठाई दियो अम्मा उन्हें करत रहियो। तब तो पूछन क्या का गलती है, तब तो कहीं सगरा नहीं गलती है, तब भुआगा हमें का करे खाए? भोगा बब्बा हम, भोगा बिना चल के बनाए खवाई भाई। चौड़िया, चौड़िया या बैठा थी, इना बनाए खवाई, चलो हमरे नैहर छोड़ के आओ हम मैं। अब ऐसा कैसे तुहे नैहर छोड़ के आई? उन्हों चली गई हैं, तू चली जाओ तो अम्मा अकेले बनाई है, खाई है। खाबे करिए हम, हम तो उठा के खाए जिंदगी भर। तो चलो कपड़ा लत्ता अपन लेके आओ, चलो छोड़िए तब जाई। हमरे भर पर झगड़ा कइके पठाई के उन्हें भेज दीनी। ए बहुरिया, छोटको, ए छोटको, कहाँ यो बच्चा? तनिका ले आओ, हरदी तेल चटाई गन बहुत कस के। ए छोटको, छोटको, कहाँ यो बच्चा? ना जानी कहाँ चली गईन। ज्यादा छोटका छोटका ना करा भौजी, नैहरे गईन ही। का कहत हो? नैहरे गईन ही बगैर हमसे पूछे? हाँ, हाँ, बगैर तुझसे पूछे गए हैं। करवाओ सेवा कस के तू उनसे। हेलो, हाँ बहिनी फुलगेना, तनिका दुइ चार दिन का खत्ती चली आउती हमरे लगा बच्चा, बहुत चटाई गन है हम आज। काहे, दूनो भौजी कहाँ है अम्मा? हमार बच्चा बड़का पहिलवा झगड़ा कइके चली गई ना, छोटका आज गई ही, वह बिना बताए। ठीक है, आइत है हम। कहाँ चटाए गई अम्मा? गए रहे कुआं पर पानी लावे। तो का करे कुआं जाए लागी रहे, नल पर पैसे नहीं भर पावत रही ना, अपना वो नाजुक बाटी। का करी बच्चा, 3 दिन से चाय बनाई ना दीन ना, हम कहन के जाई पनिया ले आई तो कौन पता दे दिया बनाई के। जौली पानी लेके आए, चटाई पटाई के हुआं से नहीं पता चला कि वही नैहरे चली गई हैं। तुसे हम शुरू में कहत रहे, उनका भरोसा ना रहा, बड़का जवन करिहे तवन करिहे तहार, लेकिन तो उन्हीं का तू पक्षपात लेके चलत रहे जिंदगी भर ना तब भोगा। बता तो हमरे पास टाइम नहीं कि बैठ के कहाँ से बर्दाश्त करी। कह दो बड़का कर दिया फोन, अब चली आवे बड़का। आई ना बच्चा इतना आसानी से, उ झगड़ा लड़ाई कई कई गई ही। तो तुहिन तो बोली भाई, सब बतावत ही बड़का हम्मे। तुहिन जौन पाई तौन कही, मैं पानी चढ़ा रही तुम्हें तब। गलत नहीं कहा सर, सीधे मुंह कुकुर चाटत है। वहाँ तार करानी है ना। भोगा, तोरे साथे यह वही का चाही। बड़की भौजी का खूब गारी आई ना, ये तब गई नहीं बड़की भौजी, निकाल दी ना घर से, नहीं आए। जा महतारी, तोहरा निहायत बूढ़ा हुआ मुश्किल है। वहाँ देखा बूढ़ा हमार ही ना, हम एक लफ्ज नहीं कहते नहीं जिंदगी में कहत हुए, लेकिन तू तो हम जब सुने तब बड़की भौजी तोहे खाली गरियाई लड़ाई सुनन बस। हाँ, जिंदगी भर उन्हें हम जहरा दिया था रहा ना। हाँ, तो नीको नहीं करत रहे उनके साथ, जानियो। दे छोटका तुम्हें छोड़ के चली गई है ना, वैसे तू उन्हें छोड़ के पहला जाए चाही, तब तोरे दिमाग में आवत। चलो हटिया तेलवा लगाओ, तब भैया के बुलाओ, बुलाओ सबका। चलो कल्लू उठा लेके जाओ अम्मा कहीं है, जाई गाड़ी पे से हम अपन कपड़ा लत्ता ले आई। चलो, मोबाइल ना देवाई, वह तर मजवा निकरत है। ना सकत हम नहीं का तोहे दलिद्दर मैं उठा लेके चली ना, ना, हमें किनारे बताया थी था। चलो, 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 उठाओ, चलो। जाओ अम्मा, जबनिया तो हाथी आजी तब एक पतवा है काम में ना आवती तुहरे। नाच कटाऊ नहीं काए। ना सकत रहो, गिर रहा था अम्मा दलिद्दर आऊ। चलो, चलो, मोबाइल दे रहा तो इतना कस के बोलत रही, चलो। देखता भैया बहनी लोग, यही कहा जाता है, केहू साथे भेद व्यवहार नहीं करे के चाही, सबका एक समान देखे के चाही। हाँ, नहीं तो चाहे गरीब हो चाहे अमीर हो, सबका एक निगाहे से देखे के चाही। खैर छोड़ो भैया बहनी लोग, हमें सबका का करे के, आप सब वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो, कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दो ताकि आवे वाला अगला वीडियो तोहरे सबके लगे जल्दी से पहुंच सके। तब फिर मिलब भैया बहनी लोग अगले वीडियो में, तब तक के लिए भैया बहनी लोग धन्यवाद।